गोलकी दीदी, ए गोलकी दीदी, का करत हऊ हो? अरे मोरी मइया, जहिया नीक चीज बनाई ला कौनो, सोची ला कि नीक चीज कौनो बनाई, बस जैसे निरहुआ क अम्मा आँख फाट परे ली, देखे लागे ली अखिया चियार चियार का बनावे थे। राम दे बताइत है, एकर चैन नाई आवला जब तक दुई चार घरे जाए टाक झाँक ना लगाई लिए, जब तक एकर चैन नाई आवला। का करे थे गोलकी दीदी? लागत है कौनो नीक चीज बनावे थे। नाही बहिनी, इहे जात रहन रोटी बनावे, और का नीक चीज बनाई? कुल इतना सब्जी महंगा होइ गा है, तो का हम नीक चीज बनाई बहिनी, बताओ। आजकल जोतइयो बंद होइ गा है, गोलुआ क पापा कहूँ जायो नहीं पावत है, कामो काज, ट्रैक्टरवे खड़ा रहत है सारा दिन। बताओ, कमाई धमाई है ये नहीं है, तब का नीक चीज बनाई? ये रोटी बनावे जाइत है। का बताई बड़की दीदी, भगवान कसम हम निरहुआ से बहुत परेशान होइ गा हन। कब्बो कहाला हम ई नहीं खाब, कब्बो कहाला ऊ नहीं खाब, हम तो बहुत परेशान होइ गा हन ओसे। वो अपने पापे सही रहाला, जब सुबेरे संझा कनवा निचवा भिड़ावल भन्न भन्न, तब्बे सही रहाला वो। ऐसन कौन चीज बनाए दिहू कि ऊ मना करत है खाए खातिर? अरे बड़की दीदी, नाई जाने थी, आज दोपहरवा हम चले गए खेत देखे। अब वह खेतवा में देखेन कि खूब नीक नीक बेथुआ जाम रहा, तो हम कहन लाओ खोट ली। अब वो कुल खोट के लायन, लाओ के बाद में ओका काट पीट के ओका बनायन, बनावे के बाद में खूब बढ़िया सगवा बन गए, हमरे मने भाई गए। हैं, अब वो निरहुआ कहा था हम साग खाबे नहीं करब। उन्हें दहिजरू पूत के रोज मेर मेर के सब्जी चाही, कहाँ से हम सब्जी इतना कुल बनाई? हैं, खेतवा में इतना बढ़िया बढ़िया साग होत है ठंडी मौसम में, तो उन्हें साग खाए के चाहे तो मना करत है कि सगवे नहीं खाब, हमें खत्ती दाल लेके आओ कहूँ से मांग के। अरे बहिनी, दाल तो हम बनौते नहीं हन, अब वह आलू की सब्जी बनावे जाइत है, रोटी बनावे जाइत है और वह भात रखे आन उबलत है। अच्छा ठीक है बड़की दीदी, तू आपन बनाओ, हम जाइत है पिंटू के घरा। अब देखी वह आज सोम बाजार रहा, के जाने चिकन उकन ना हुए, उन्हीं से मांग ली तनी भर तरिए चाहे दे दिए तनी भर जूसे, तब वो काम चल जाई, निरहुआ मान तो जाई। हाँ हाँ बहिनी, वह देख लियो, वह हर सोम के लावन है, हर सोम के बनावन है चिकन, के जाने आजो ला हुए बनाए हुए, जाओ वह देख लियो, वह मिल जाई। अच्छा ठीक है बड़की दीदी, हम जाइत है।